झिनकुक अम्मा, हई हो? का हुए नासकटऊ, सबेरे सबेरे जान खाए हो हमार, झिनकुक अम्मा, झिनकुक अम्मा किहे हो। तो नास भरी सही पर जात हू, कौनो सोझे बात कहो तबो तोहरे गुस्सा आवत है। नासकटऊ, कौआ कांय कांय यही जून करत है, और तू आयो है और मूड़े पहिया सवार भए हो, झिनकुक अम्मा, झिनकुक अम्मा करत हो, कौन काम है बतइबो? चलतियो तनी भर सहादा काट लाइत, भैंसिये कुल झारे ही, हौदियम कोयर नाई है, कुल खरी छटपटात ही। तुहैं भगवती लई जाए, मरि जाओ, उच्छिन होइ जाओ अब्बे। घरा भरे में हमहीं बिलगाइत है तुहैं, आए हो तबे झिनकुक अम्मा, झिनकुक अम्मा किहे हो। वह दुई जनी भैंस अस खटिया पर चढ़ी बैठी ही, उन्हें नाई गोहराए पउते हो, हमहीं चली सहादा काटे। बात ही जान लियो भौजी, नाई कुछ बोली था, नाई कुछ बोली था, तू मजबूरी फायदा उठावत ही, मूड़े पे चढ़ी जात ही। हमहीं तुहैं बिलगाइत है, काहे तू भैंस अस कही तोहरे बाप के कमाई खाइत है। चार महीना से बैठ के हुरत हिउ, उ केकरे बाप के कमाई हुए, तहार मनसेधू भेजत है। हाँ, भेजत ना है तो का मने तोहरे कमाई चलित है, मटकना भैंसियो नहीं के। बात ई जान लियो झिनकुक बप्पा कि अब तो हम खेते और नाई जाबे। कल्हिए अबहीं हम फेशियल कराए के आयन है और घाम लागी हमार चेहरा खराब होइ जाई। जइहें तो यही दूनो जनी जइहें सहादा लावे, नाई तो हम तो जाब नाई खेते चाहे जवन होइ जाई। चार महीना से आए आए बैठी ही, खटिया पे खाना हेरत ही, इनके बाप के नौकरी लेहे हन कि लाई बनाए बनाए खटिया पे दीत हुरई। बताओ ले हाल, कुछु नाई घुसका चाहती। बताओ, खानो बनाई न खाए तो हो, खेते बारी नाई जा सकती कि एक मुठा सहादा ले आई, एक मुठा घास ले आई, नाई जाई चरिये उठाए लाई। हम जाई सहादवे काट लाई, तो तू घर में का करबो? खाली दाल चाउर बैठ के गैसे फुतकाए लेबो, बैठ के हुरबो, हाँ? आई के अपने घर से लाद के लेके आई हो, फुतकाई लेबे बैठ के हुरबे, हुरी न तो का करी? तोरे बाप के कमान हुरी था कि तोरे माई के कमान हुरी था? हाँ? अब नहीं सहादा लावे जाए परी तो तोहरे दोनों बहिन का सहादा आने आज जाए परी। आज चाहे भगवान पुरुष से पच्छु हुई आवे, लेकिन हम खेते तो नाहिन जाब। हमार घूमे टहरे मन कही तो वही लागे ही जाब, घूम टहर के चली आइब, लेकिन सहादा तो लावे नाई जाबे। ई कल्हिए फेशियल इतना महंगा कराए के आयन है, 600 रुपया लाग है। और हो लियो आजे चली हम घामे महिया कि हमार स्किन खराब होइ जाए। झिनकुक बप्पा सुनो ई, हम बहरे ना जाबे घामे महिया। अबहीं काले फेशियल कराए के आयन है, हमार स्किन खराब होइ जाई। हाँ, मटकना भैंसियो, तू हॉलैंड से आए हो, तू काहे धान काटे जाबो? धान काटब ना करौले बानी सैया फेशियल, धान काटब ना करौले बानी। धान काटब ना करौले बानी सैया फेशियल, धान काटब ना करौले बानी सैया फेशियल। भैया बाबू लोग, हमरे ननदियन के दोनों मुँहा देख लियो, जैसे जान परत है कि दलभरी फूला है मुँहा। अरे मटकना भैंसियो, अगर इतने सुन्नर हियो, इतने खूबसूरत हियो, तो जाए के कहूँ सड़की पहिया जमीन लइके अब बनवाए के ब्यूटी पार्लर खोल लियो, कमाई करो। नासकटऊ भगवती गाड़ू, नदी गाड़ू, मरि जाओ, उच्छिन होइ जाओ। अब हम कमाब तब तहार कमाई चली, दलिद्दरऊ नहीं का। माने पूर नाई धरत है, तोहरे कमाने खर्चा नाई चलत है। राशन लेके आइब, कार्ड बनवले बीपीएल, धान काटब ना करौले बानी सैया फेशियल। राशन लेके आइब, कार्ड बनवले बीपीएल, धान काटब ना करौले बानी सैया फेशियल, धान काटब ना करौले बानी सैया फेशियल। हाँ? बताई था नासकटऊ कि नाई जाब खेते, नाई हमार स्किन खराब हो जाई। ना भैंसियो, खेते नाई जाबो तो खाबो काओ? कहाँ से आई राशन पानी? धान काटब ना करौले बानी राजा फेशियल, धान काटब ना करौले बानी राजा फेशियल। धान काटब ना करौले बानी राजा फेशियल, धान काटब ना करौले बानी राजा फेशियल। मोटकना भैंसियो, आए रहिउ तू, अगर इतने गोरहर होतिउ तो फूक देतिउ घरे हमार। तुहे भगवती धइलिए नासकटऊ, मने हम गोरहन नाई रहन तो का कौआ रहन तोहरे बहिनियन खानी? कौआ कोयल रहन? भैंसियो, जब तू आए रहिउ पहिले पहिल, तो हंसत नाई रहू जब तक, तब तक तुहे हम देखी नाई पावत रहन तू कहाँ हयू। तोहार दतवे उज्जर देखात रहा मोटकना भैंसियो, और सारा शरीरिया जैसे कौआ रहा। तुहे भगवती धइलिए, जब तक तू पाए नाई जाबो एक आध डंडा, तब तक तू सनितो नाई हुअबो। भगवती गाड़ू, तू हमरे पीछे माई पूत दोनों जने परेशान। झिनकुक अम्मा रहाई दियो बस, बहुत होइगे, बहुत होइगे, पिठिया टूटा जात है, बाप रे बाप, मथवा फूटि गवा, बहुत बड़ा गलती होइगे झिनकुक अम्मा। अब कान पकड़ी थे तुहे नाई कहब कि खेते चलो। ले ले नदी गाड़ू दहिजरुक पुतऊ, तू बहुत हमरे चक्कर में परेशान ना हो। घर में दाल चाउर रोटी सब्जी बनाए बनाए पेलाई थे, माई पूत बहिन कहिया सबका, आ हमरे पीछे परेशान है, चलो सहादा काटे, हमहीं इन्हें बिलगाई थे और केउ नाई बिलगात है। जब तक अगवा पिछवा से पिठिया तोहार समथर नाई होई जाई, तब तक तू नाई सोझाबो। काम भरे पाई गयो है। और ये जौन दोनों जनी चकुला से मटान ही, दोनों जनी बलाक लेके खेते जाइत है और 10 मिनट में पानी और समोसा सब चीज खेते में पहुँचे के चाही। ओ दीदी, हमरो सबके जियरा काल होई गे, वही घमवा मा मर जाए के परी ददई। ए दूनो चकुला लोगे, चलबू खेतवा कि मुँह तकबू टुकुर टुकुर, लेबे हूँ तोहरो सब है। दूनो जनी जल्दी जल्दी हाथ चले के चाही, 10 बिस्सा आधा घंटा मा काट के चले के है, और चल के चलो तू दूनो जनी खाना बनवाओ मिलके। अरे दूनो जनी चलब खाना बनवाइब, तो उजरका और जुल्फहा का करिहैं? वही दू जनी घरा का करिहैं? वही दू जनी नाई बनावे लायक ही? दुई जनी घरा बैठी नाई ही, वही दुई जनी सहादा झारत ही, पीटत ही और बालत ही दूनो जनी। भैंसिया के तोहार बाप खवइहैं? मतलब हमार बाप नाई खवइहैं, तोहार बाप अइहैं खवइहैं। हे भगवान, हे प्रभु, हम्मे उठाइ लेते यह धरती पर से तो बड़ा नीक रहा। बताओ ले हाल, घरा से कुलाइन यहूँ लड़त ही दादा। झिनकू कम्मा आपन समोसवा बहुत मजबूरी मा लइके आयन है, हड्डिया हड्डिया दुखात है, मारि के तूर दिहिउ है। बहुत नीक है भगवती गाड़ू, मुड़वा बैठाए रहो तो अब उतारे में बड़ा तकलीफ परी, तो लात मुक्का पाओ तो बहुत आनंद मिली हम्मे सबका। से आओ, लेकिन तोहार भाषण दिया अबहीं बंद नाई है। अरे अबहीं तो तोहार हड्डिये पिरात है, अब की मार के तोहार जानवा ले लेबे हम। ए झिनकू कम्मा, एतना अति ना करो, नाई तो मर जाब हम, वैसे जियब नाई। नानी लोग जे आई हैं, ये काम करत ही कि लापरवाही खाली करत ही, पेट जियावत ही। बताओ, 1 घंटा आए होई गए, अबहीं दुइयो बिस्सा खेत नाई कटा है। हम जाइत है भौजी घरे, जब दुइयो बिस्सा खेत नाई कटा है, खेतवा में सोइत है तो कौनो मतलब नाई है, हम जाइत है घरे। हिम्मत हुए तो खेतवा मा से तू निकरिन जाओ, वही लागे ना तोहार पेटवा ही हंसियावा लइके चीर दिहन, तो रामलाल के बिटिया नाई हो, तू जाने रहू। भौजी पेटवा चीरिन के देखाओ, तू अकेल हू, हमरे दुई बहिन हन, मार के फार चीर के धई दियब तुहैं। अरे दोनों बहिन सोझे के मनई ना हो, खाए खाए तोहरे दुई जनी गयू है बलबलाए, एकदम मूड़े पे चढ़ी गयू। रुकी जाओ, लाइन लियो। हलो लियो भतार काटो, बहुत भूजे रहो, चाहे हमें जलिए जाए परी, लियो लई लियो तू। अहि रे मोरी मैया, हमरे बहिनिया का मुड़वा मार के फोर दीन भौजी दादा। तुच्छे ना जाए दियब, तोहू कुछ लेबू तब्बे जाबू। अरे हमार अम्मा मरि गयान, भौजी बच्ची के मुड़वा मार के फोर दीन हंसियावा से। त बनवरिया के ननियावा हमरे बिटियावा सथवा कवन हरकत कई दीस दादा, अब हम कौने वर जाई मुँह देखाई, बपई रे बपई। ना तू मोटकनो भैंसियो मन बढ़ होई गयू है, खाए खाए बलबलाई गयू है। कौने नाते हमरे बिटियावा क हंसियावा से मारे मोटकनी भैंसिया? मोटकी भैंसिया हमहू से त लइ ले मोटकनी, तै हमरे बिटिया मारे तो तोका हम छोड़ब? तू टूढ़ा, अरे तुहे खवाए खवाए मोटवाए दिहन हम। अरे तू बिटियावा के संती हम्मे मारी हो दादा, अब तू ना हमरे हाथ से बचबो। तू का पाई हो मोटकनो भैंसियो, हमरे बिटियावा के मुड़वा मार के फोर दिहू, खूने खून भय है, और तोहार तो अबहीं अखिए फूट है। फिर से लइ लियो। भैया बाबू बहनी लोग, आप लोग वीडियो लाइक सब्सक्राइब नाई कीन जात है। इतना बढ़िया कॉमेडी हम लोग बनावा जात है आपके मनोरंजन के लिए, लेकिन फिर भी आप लोग वीडियो नाई लाइक सब्सक्राइब कीन जात है। आज का वीडियो यहीं पर समाप्त होत है। अगर आप लोग का अच्छा लागे तो कमेंट करके बतावा जाए, तो चैनलवा सब्सक्राइब कर लीन जाए।